संग संग चलब रे हम, बनि के बसंती पवन, लई चल बगिया मा घुमाई दे, हे हमार सजन, हे हमार सजन, हे हमार सजन। अरे यार, लुंगी पहिने रहन खाली, और तू एतना करकच मचाई कि लई चलो बगिया में घुमाई दियो, लई चलो बगिया में घुमाई दियो कि लुंगिए पहिने भागे के परत, पैंटियो पहिने के दाव ना दिहू, ना लोअर, ना बरमूडा। तो का करी, जियरा अकुलात रहा। जानत हो, ये ससमा तनिक भर मेहरारू का खुलेआम मा घुमाए टहराए देत चाही। अब अकेला ही तो लगहर सगहर लाग जाई, तो कहन ला साथे चली। पकड़े रहे हम, छोड़े ना, नाहीं लगहर लाग जाई जाने। कहाँ छोड़ी था यार, पकड़े तो हई। अब यह डर लागत है केहू आए ना पड़े। आई जाई तो बहाना मार दियो, का करे खा। बहाना तो मरवावे थू जब से बियाह का आयु हमसे। ना भला भाई, एक ठो कैसे होए दियो घुमाए टहराई के। तो कहाँ हम रोके है, ना हुए, होई जात तो छुट्टी मिलत सार। लागत है लड़िकवे हुआ सार कचवाए है। बिटिया होत तो तनिक नेवर रहत, इतना नाहीं परेशान करत। कान का बरबरात हो, जोरे बोलो। अरे यार, का बरबराब, कुछ नाहीं बरबराई थे, यह कही थे कि मने घूम टहर लियो, हवा लाग जाए। हमरे तनिक तनिक डरा लागत है, केहू आए ना पड़े। तो हाँ ते यह कही है, मोरी मोया मेहरारू केतना दुलार करे हैं कि प्रेग्नेंट ही तो लइगा हाँ बगिया में घुमावे। अब तू ही तो नवा नवा काम करावत, जौन केउ नाई करे वही संसार मा। यही से तो मारे डर के हम तुहाँ इसने बगिया में ला है कि हर केउ नाई आवत। वो काहे? काहे ना ये हरिया केउ आवत हो? चिक्कन तो देखात है रोडवा ओडवा। अरे यह बगियवा मा कुल हल्ला करे हैं पिपरवा पर की बरम बाबा रहा ना, तो यही से दिनों मा यहर आवत केउ डरात है। अब वैसा लकड़ी सकड़ी बीने उने वाले चाहे चला आवे दिनों जरवे, और संझक बाद से तो केउ देखात नाई। अरे बाप, लाओ हनुमान चालीसा पढ़ी, ऐसन बात तू कह दियो कि नरक कह दियो। जय ज्ञान गुण सागर की, कपीस तिन लोक उजागर, रामदूत के अतुलित के, बलधामा के, अंजन पुत्र के, पवन के सुत नामा के। औते नाई है, यही नाते चार अक्षर पढ़े लिखे रहे चाही, पढ़े लिखे नाई रहन। हनुमान चालीसा पढ़ो तो। यार, हमहू जब अंगूठा टेका है तो कहाँ से हनुमान चालीसा पढ़ लिया? जाओ भला भाई, तुहू ऐसा हो। तो यार, जब हम अनपढ़ रहन तो अनपढ़ मेहरारू तो पइबे। अब का तू हमार दोष देत हो, जब हम नाई पढ़े रहन तो अनपढ़ भए? तो वह तो कही था, बतिया बराबर है तो चुपाई मारे रहो। हे जना जाने उचु कुछु, ते का दिहो सब कुछु, जय हो, जय हो। ऊ जय हो, जय हो कहे नाई बचबू। तब लाओ कुछ गइबे करी और का करी। ए हाँ कोयली, तू गावे कहू तो एक चीज होसाई गएन यार। जब तुहे जैसे बगियो में लइके पहुँचन है, तैसे तू फिल्मी गायु है यार, बहुत नीक गायु है। जानत हो, हमार कुछ व्यूअर्स ऐसन है जो पढ़े लिखे हैं, कमेंट कराले, तो कहन कि लाओ भोजपुरिया तो वैसे सिखाए डारी था जबरदस्ती उनके लोग का, तो लाओ आज उनके लोग के मन का फिल्मी गाई दी। उन्हीं लोग के नाते भला भाई फिल्मियों सीखे पड़त है हम। अरे तो तहार भोजपुरियो तो उनके लोग सुनत है, का करे मजबूरी है, जब तू है गावे जानत हू तो सोचा ना लाओ सुन ली जब गौते ही। सही कहो, रोज हमार वीडियो देखा तो हमरे गत गाँव वाला बोलियो सीख ली हैं। सीखत तो हैं। अच्छा ही, हमार तार जोड़ी देखी के, जे जे प्रेग्नेंट होई हैं, ते ते सोचत होई हैं कि ऐसे हमरो दुल्हा ले चलते बगिया में घुमाए देते तो केतना नीक रहत नहीं। यही मारा तो आन घूमा कि हम जब घूमब तो अनहु लोग अपने अपने मर्द से कहिए चला कहूँ आरक पारक में घुमाए दियो जीवन कई आई। जाओ यार, तू सबके घर में आग लगइबू। अरे यार, आजी आवत ही और दतुला बुआ। ई का हो, पिछवा कहीं देखे तो के अगवा आवत ही। अरे यार, तो तिरपट्टे मेड़िया घूमत घूमत अगवा कहीं अइबे करिहें। हाय रे बपई, बचाए लिहो जाने हो। तू ही तो नरक करे रहलू, तोने पर कहती कि जे जे प्रेग्नेंट होइहें, सब है अपने अपने हस्बैंड से कहिहें कि ले चलो कहूँ घुमा के जीवान कराए लाओ। ऐसे खइहें से तेहुक डराए देबू तू। चुप रहो, सब है आजकल जानत है कि घुमाए टहराए दो तो लड़का सुस्त पैदा होई। पहले बोले सीखो तू। वाह वाह, लुंगिए पहिने लइका निकल गए। ई कहाँ लइ जात है? दर्द वरद शुरू है का रे? हे दतुली, अरे दौरी कहाँ रे हाली? लागत है दर्द वरद शुरू है, नरदवा लुंगिए पहिने लइ जात है कहूँ। अरे अम्मा, ओनन दोनों परनियन का मुँहा देखे तो नाय लागत है कि मेहरारू के दर्द हुमसा है। अरे देख चाहे अम्मा, मुँहा दोनों जने का है, मुँहा कहाँ तनी हारे। करे आजी, पिपरवा पर बरम बाबा रहत हौ, तो हरिया आवले। दही जुरु के नाती तू लइका चलाया हवा का दादा, यस हाल मा, और उल्टा चोर कोतवाल का डांटे डारत है। अरे बपई, अगार लगार लाग जाए, करिया डुअरो नाई पहिनाए बा मेहरारुआ। उदय करिया ही तो का करिया डुअरा पहिनाई। ए, चुपाई मारे रहो, कहूँ अपना बहुत गोरहर नाई हो जौन कहत हो। बाप रे बाप, लागत है हमार मूड़ धैली रे दादा, देख देख पितकुआ पवत है। अरे आजी का करी, लागत है टहरावे ला रहे हो कहो। कुछ नहीं टहरावे सहरावे ला, हमारे से हल्का हल्का जान परत रहा कि दर्द शुरू होता है। तो हम इनसे कहन कि डॉक्टराइन बोले रही कि जब तनिक तनिक समय से पहले दर्द होई तो चल लिया करो 10 कदम। तो जब ये 10 कदम चलावे करती घर से निकरिन तो हम कहेन 20 कदम चलाए दो, तो 20 कदम चलाइन तो हम यहाँ तक पहुँच गए, तो हमार कौन गलती? ये दादा रे, अरे भाग, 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 ऐसे भागी जा। बाप रे, अरम बरम धइली तो हम केका मुँह देखइबै? का रे नरदहवा, तै जानत है कि यह बगिया क ओर हाली नाई अउती लरिकुअर मेहरारू जेकरे एटे पेटे मा लरिका रहत है, और तै एका कैसे यहाँ तक लइ आए? मान लो बेचारी ससुरे आए बा तो तुहे तो जाने के रहा नदीगाड़ू। अरे आजी, हमार कौनो गलती नाई है। अब बुआ तनी तो झउआ मुड़े धरे पिकिर पिकिर कम बोलू। नदीगाड़ू, कम बोल। ओ देखो बाजी, कहत हमार कौनो गलती नाई है। जब हम कहेन 10 कदम चले, कहे रही डॉक्टराइन कि पैदल चला करो कि जौन लड़िका सुस्त पैदा हुए, तो ये 10 कदम जब चलाइन ना रे आजी दुअरवा पर, तो हम ही कहेन कि 10 कदम और, बस यहाँ तक पहुँच गए, तो न कहा के नाई चाहे कि यहीं पिपरा पर की बरम बाबा रहत है, ऐसे चलाओ। अपने मन का काम करत जात हऊ तोहरे लोग। अब तो आज चलि का हम्मै एकरा घर लगहर झरावक परी। अरे आजी, पहिले लगहरवा लागे दे तब झराए। का रे दतुली, अगर ना यहर आए गवा ग होत लकड़ी बीने, तब तो इन्हन का चाल तनिको न समझ पावा जात। अरे अम्मा, त कुछ नाई बुझते, नवा नवा जमाना है, जान बूझ क ला है मेहररुआ के टहरावा है। अब आजकल का फैशन चला है, मेहरारू के लड़के रहे तो ले जाओ आरक पारक घुमाओ। देखत हो, कुछ दतुला बुआ महतारी कान भरत ही, जानी तो कुछ भरते हुइहैं। तू ही तो नरक करे रहत ही, चली आ रहू घूमे, करबू गलती अपना लगाए देबू हम्मै। चुप रहो भला भाई, होशियारे मेहरारू के यहाँ काम रहत, मर्दन का लगाई दे। हम दूसरे घर का बहन बिटिया हुई, तोरे घर मा बियाह का आई, और तू अपना ही घर का मनई हो, तो तहार वाली करिहैं। अरे का रे दतुली, एकरे होयू नाई जात, बाकी होई जा छुट्टी मिला रिया। अरे सतमासे होई गा होत तौ नीक रहा फुहरिया के। अरे अम्मा, ऐसा सब मेहरारू जइया होई तइया देखे कवन ड्रामा करिहैं, टोला मोहल्ला सब जानी जाए कि आज कोई लड़िका होत है। काव गाल चुम्मा होत है? देखा, देखा थे, सुने, एकर जबानी सुने। अरे अम्मा, अगर नरदहवा चार अक्षर पढ़े लिखे हुआ तो गोरहर हुआ तो इन्हें किया लावत अपने घर मा बियाह के चली आई। अब इनका लिखंती है तो रहा, यह घर मा आवे। जा, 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 भागा, भागा, जा, नहीं नरदहवा, जा, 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 ये नरदहवा लेके जा, ये का? अरे बाप, लागत है बुढ़िया के सिरे आई गई। सिरे हमें तोहरे महतारी क। हे, हमरे महतारी कुछ कहो ना, वह ना आई कहू कुछ कहा थी। ना हम कहू महतारी के नाव ली थे, ना कि हमरे महतारी के नाव लिया, महतारी पे ना चढ़ो। लागत है अब होई जाई। अरे दादा, कन्हवा पकड़िया ठाड़ा है, जैसे जान परत है उड़ी जइहैं कहूँ है। तामरी आवत है उनके की के मरी जइहैं। अरे बपई बुढ़िया, तोरे मुँह मा बाघी हुआ है। हाय रे दादा रे दादा, जबानी देखो एकर। अरे आजी ना कुछ कहू रे, नतिया तोर सुनत होई पेटवा में से, काऊ कही। हे हाँ, भुलाई गए रहन कि नाती है पेटवा में। नाती नाई रे, पनाती। तहूँ नाती नाती करे लागे तो हमरे मुँह से नाती निकरि गए। नाती तो तय होसु हमार। अरे पनाती देखा बरिया। पनाती देखा का बदा होई गए। ये ता बुढ़िया बड़ी भागदार बा हो, नाती के बाद पनातियो देखी, और हमें तो लागत है छनतियो देखी। अरे लइका भाग जा, जा लइका घरा, गलती करे तो करिया, लइ जा नाई लगहर सगहर सही में लाग जाई, जो नाई लगबे होई तो। ऊ लाग वाग चुका है, अब का बाकी है? अये दादा, अरे जा रे जा नरदहवा, लइ जा रे, लइ जा, हम लकड़िया बीन का बाई थे, जा जुरते झराई बे कर लगहर। बुढ़िया जानत ही नाती वही नाते इतना कदर करत ही। जाइत है आजी, जाइत है। हे बुआ, आजी का हाली हाली हाँकि लायो। कहूँ भैंस गोरू हुआँ हाँकि लइबे? अरे मने जल्दी से घरा लइ आओ, लगहरा वगहरा झराई दी, अब गलती होई गए तक लई ना आई तो झराई उठी। ए ददरिया मुड़वा पिरात है, लइ चलो बड़ा रास्ता करी। अरे माई रे, बहुत जोर मुड़वा पिराए लाग। अरे लइ जा रे नरदहवा, लइ जा रे, अब्बा अम्मा लकड़िया बीन के आवत बे तो लइ जाई झराई लगहरा वगहरा दे मुड़वा धरिस। आज कल का पतुआ नतुआ सब अपन यहाँ मन का करत जाती हैं। अरे आजी लइ जाइत है, लइ जाइत है, तहूँ हाली आए। अरे त लइका घुसुक यहाँ से, हम जुरतिन नहाए आइत है। या दतुली, आओ चल रे, चल झट्ट से बीनी का भर ली झउआ। झट्ट से भर के चल ही परी। अम्मा आओ हाली। यका यका मरही जीव का करे आ रहत है कुल। देखियो, बहाना मारन के असके लगहर धैलिस मुड़वा पिरात है, नाई बुढ़िया से डोलत ही नाई। अच्छा, अब चलो जतो घूम भाई हुआ, भरा पेटवा घूमी के। तब और का, काहे नाई भरा, हमारा भरा, हमरे लड़कवो के भरा, चलो।